अरे जिज्जी, का देख देख मुस्कियाती हा? बड़ी खुश नजर आवती हा। अरे ललका, का बताई, देखा, हम झिनकुआ के बप्पा के ऊपर नासै नाराज होइ जाई थी। एतना मुहात है, केतनी निक के साड़ी देखा, गुलाबी रंग के कहे रहे, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, तो गुलाबी साड़ी लेहे। ओकरे बाद दुई गजरा लाए, जानत है कि इनका गजरा फुलरा बहुत पसंद है, तो दुई ठी गजरा लाए। वह देख के सोचत है कि मर्द होई के एक बात ही हम गलती से कहि देहे रहेन तो एतना कहाँ मानत है। और एक हम एक उनके ऊपर दिन भर शंका करबे, लड़ाई करबे, झगड़ा करबे, दुनिया भर के बात बनउबे। लागत है आज ज्यादा ही खुश यहाँ गजरवा देख के। ऐ बहिनी, कभो कभो तो खुश होई थी, तू हम ना देख पावती है। अरे ना जिज्जी, मजाक करत रहेन, तू काहे नाराज होबू? ई कहत रहेन है कि जौन गजरवा तू नाय लगाए है जिज्जी, एका हम्मे दे द्या, हम लगाए लेबे। एक बात सुना ललका, जवन चीज हम अपना से खरीदे रही, ओका त हम चाहे जेका दे सकित, लेकिन कोई हमका अगर गिफ्ट देहे है, तो उ गिफ्ट हम कोई का ना दे सकित। अब एका हमार झिनकू के बप्पा हमें गिफ्ट देहे हैं। ए जिज्जी, एकदम से थोड़ा मांगत ही, एक दिना लगाए के कहूँ चली जाबे, ओकरे बाद दे दिए तुमका। अच्छा, पहले बतावा, कहाँ जाबू? अरे, हमरे सहेली के एनिवर्सरी है, वहीं जाबे ही, लेकिन बूढ़ा से ना कहियो। अच्छा, ठीक है, ले लिहो जब जाए क होए तो। जानू जिज्जी, एक बात बताई, गजरा के ऊपर हम्मे एक गाना इतना सुंदर आवत है, कहा तो सुनाए दी तुहें। सुनाए दे बहिनी। देखा जिज्जी, धीरे धीरे गउबे ना, बूढ़ा आए जइहें तो सब प्लान हमार फेल होइ जाए। अरे जिन पूछा, हमहू का बक्सा म धइले के परे ना, बूढ़ा कलेस कइ देइहें कि मेहरारू केतनी गुलामी है, जौन गजरा फुलरा मंगावे, एक के जगह दो दो लावत हैं। वह तो बात यह है जिज्जी, वह तो दुखा है। अपने कमाई सुख से न खाए के पावा, या सास नंदी यहाँ। अच्छा, तू गौनैया गाय के सुनावा हमका, हमें या हो सकत है याद आ जाए। हमहू पहिले ठीक गजरा बहुत नीक गाना जानत रहे, लेकिन सब भुलाए गया, तना समय खराब है। कौने सहरिया के गजरा हो, महकै सारी रात, महकै सारी रात। अरे, अरे, हमें याद आइ गया। चलत दुनो जनी मिल के गावा जाए। कौने सहरिया के गजरा हो, महकै सारी रात, महकै सारी रात। जेठ लाए पेड़ा, देवर लाए बर्फी, बालम जी लाए जलेबिया हो, टपकै सारी रात, टपकै सारी रात हो, टपकै सारी रात, टपकै सारी रात। जेठ लाए मेहंदी, देवर लाए चूड़िया, बालम लाए कंगनवा हो, खनकै सारी रात, खनकै सारी रात। जेठ लाए लहंगा, देवर लाए साड़ी, बालम जी लाए चुनरिया हो, सरकै सारी रात, सरकै सारी रात, सरकै सारी रात, सरकै सारी रात। जेठ लाए बिछुआ, देवर लाए पायल, जेठ लाए बिछुआ, देवर लाए पायल, साजन जे लाए पाजेबवा हो, छनकै सारी रात, छनकै सारी रात। जेठ लाए बिछुआ, देवर लाए पायल, जेठ लाए बिछुआ, देवर लाए पायल, बालम जे लाए पाजेबिया हो, छनकै सारी रात, छनकै सारी रात। कौने सहरवा के गजरा हो, महकै सारी रात, महकै सारी रात। बड़ा नीक गाना रहा। तोहरे साथे साथे याद कइले हन हम। अब बहुत सुंदर लाग, और एक तो गजरा आइगा रहा ऐसे और हम्मे नीक लाग। भैया लोग तू बतइहे तोका कैसे लाग है। अब बिचवा बिचवा में हम भुलाए जात रहन, त ज्यादा नीक गाए ले है। भाई हम बहुत पहिले ही गाना गावत रहन, अब ना। आप सब बतइहे कस गाना लाग। ललका जब तुम्हें जरूरत हो गजरा ले जाओ, लेकिन बूढ़ा ना जाने पावे। ठीक है जिज्जी। कौने सहरिया के गजरा हो, महकै सारी रात, महकै सारी रात। जेठ लाए नथुनी, देवर लाए बिंदिया, जेठ लाए, भुलाए गए दादा। जेठ लाए नथुनी, देवर लाए झुमका, बालम जे लाए बिंदियवा हो, चमकै सारी रात, चमकै सारी रात। कौने सहरवा कै गजरा हो, महकै सारी रात, महकै सारी रात। बहुत नीक गजरा लाए हैं हमार झिनकुआ के बप्पा। हमार जीव बहुत खुश होइगा। आज के बाद हमहू उनका जल्दी से कुछ बोलब ना। अरे जानते ना, हम मेहरारू लोग ही ना, तो हम सब आपन प्यार कहि के जताए देइत है। अब आदमी लोग हैं, वे दिल मा राखत हैं। हमरे झिनकुआ के बप्पा दिल मा राखत हैं। ई बात सही होए तो आप सब बतइहें। वह दिल से प्यार करत हैं आदमी लोग। औरतिये हैं ना, 100 बार कहि के जतावत ही। अब वह यहाँ तो कहि नाई पउते, बस यह तनी बात यह है। अब का बताई भैया लोग, आज जीव बहुत खुश है, बहुत प्रसन्न कइ देहे यहाँ हमका। आप बतइहें वीडियो में गाना कैसे लाग, हम कस लागत है। हमका पता है, कमेंट में करा ना करा, हम तोहरे सबका बहुत नीक लागी थी। हम यह पूरे वीडियो में सबसे सुंदर हमहिन यही। अब जब गजरा लगाए ले थी, त औरे सुंदर होइ जाई थी। विश्वास हमें पूरा है कि आप सब कमेंट में हमका सुंदर ही लिखिहें।